कहाँ, कहाँ गया? कहाँ गया? कहाँ हमें कल्याण है ससुर तू? निकला बाहर। निकला। ससुर तू। भैया, ये होठ कौन का कुल बहाए हैं तोड़ के? हे बरधवा, बरधवा, हे बरधवा, अरे इनका ससुर के देखा। हे! कौन है रे? कौन है रे? का बाबू? अरे ससुर, तोहरे बोले सहूर बा, कौन है रे? का भा? पैसे दे, पैसे। पैसे? पैसे दे। हम लगे नाहीं बाटे। पैसे दे, पैसे दे, पैसे। कहाँ से लाके देई हम? अब ओका हम ना जानित, हमें पैसे दे। गुजरी के यहाँ जब परदेस कमाए जाब, कहबे ससुर चलावा घरे, खेती बाड़ी करे के बाटे। अब बियाह करे दी कई दिन हा, मेहरारू हमारे घर में रखे हा, हम कला खेत में मचाना सजा के सारे हियाँ लौटाए हा तू। हम एक छाए है ससुर मचनवा? तो का हम छाए बा? और क्या छाए से? और क्या छाए रे? हाँ, वहीं छाए। नशा में है ससुर तू? अबहीं तोहका याद होवा हम छाए? हाँ, हम वहीं छाए कहत ही। हाँ, तो चला घरे। घरे? हाँ। का करे के? काम बा। का बा, कौनो काम है का? कौनो काम? हाँ। हाँ, चला, हम पूड़ी छानी बे। पूड़ी ना खाबे यार। हाँ। मुर्गा मछली बनाओ, भले खाए। हाँ, हाँ, सहुरवा वैसे बा। काम करे कि ना ससुर खाली ही। हो? क्या सोले? उठ, उठ जा। नीचे पहले उतर। हम ना उतरब। उतर कहा था ही? हम ना उतरब। ना उतरबा ससुर तू। अरे राम हो। मार डारे ई ससुर, हम जियत बेर मार डारे। तू बुढ़ाई दा का छठियात है यार? तोहका ससुर पैदा कर पछतात ही हम। बेटा सतन तोड़ डार छिनारी के यहाँ। अब हम तोहरो तोड़ डार, गुस्सा लगे तो। तो डरबे, तोड़बे, तोड़बे ससुर तू, तोड़बे तू। अब हाँ तोड़वाई दे, अब दिन यहाँ खरीद के कल। ओखी कितना चुभा है तू? इहे हम पुछवइया रहे तोसी, के तोहरे सुखिए ई कुल? चूहा है, अपनो पूछत हमसे ही है। अरे ससुर, हम अबहीं क्या आवत है, गेरा कब कहाई? अबहीं ताजिन ताज टूटी बे। हाँ, तू हूँ तो वहीं क्या आवत है? अरे ससुर, हम तोरे है का? हम तो रात के सोते बे, तू उठा ना भाई, तू का उठवाया हमका। हो? हाँ। बाटे ताई के देखे और का? हमें ज्यादा सोवे नहीं रहो। हो, हो? हाँ, ससुर। कहाँ सोउबे तू? कहाँ सोउबे तू? वहाँ सोआई दे तो कहाँ? सब लड़किया यह है ना ससुर, बड़का भाई है लड़किया गाड़ी। जब देखा तब ही मचाना, जब देखा तब ही मचाना पे। चार चार ऊख तोरे हाई, कई के बा, के चुहे से रे कुली? हमका ना पता बा, हमको सोवे दे। हो? जा, जा, चढ़ा। चढ़ा ससुर तू, चढ़ा। यह करबे तू। का करी? दूसर को ये दे रहे का कुली? हमका ना पता बा यार। हमें लागा ससुर तू मंगनी बांटत है। चला आया घरे अब भाई। हम ना आउब, जा। ना आउबे? हाँ, आओ। हाँ, चला आया भाई घरे। हाँ, आओ, जा। बतावा, इनका ससुर कितना एका देखत है। मारे हन ये सारन हमें बर्बाद कर दे। जाता है, चला आ जल्दी। हाँ, ठीक बा, जा। हाँ, जाता है। जाबे पूछत है। फिर आई, घूमे? नहीं, नहीं। जय राम दादा। जय राम बच्चे, जय राम। का हो? ठीक बा दादा। हाँ, घूमत है। बस ऐसे मंगरू के चक्कर में जात रहे दादा। केकर, मंगरू के? हाँ। का करबे मंगरू के? मंगरू के पैसे देख रहा दादा। पैसे? हाँ दादा। अरे ससुरवा बतावत हमरे लगे पैसे नहीं आए बे। सब बांटे रहत है ने ससुर। दादा का सोचत हा? कुछ ना सोचत ही बचई, एक काम करा जाने। हाँ दादा। वहीं जनवा बा जौन मचवा ना गाड़े बू। हाँ दादा। वही बा मचवा पुतो ससुर जान लग दुनिया भे वही मचवा पोला रहत है। हाँ। वही बा माचा पे जा मिल ले उससे। चल ठीक बा दादा, जात ही। ठीक बा। आ संझा खबर लेब उनसे ससुर से हम। ई नदी गाड़ा हमका दुपहरे में बोलाए लेत, और कोनो देख लेंगे ना तो हमरे मम्मी पापा को बता देंगे, हमार माई बाप जिए हराम कर देंगे। हे, अपने सोए पड़ा है नदी गाड़ा। हे, उठबे, उठाई गए। आई गयो। जब देखा बोलाए रहत है। बैठा बा। कैसे बैठी? आए हथवा देबू। अरे, मचानब लेटर हाथ। बैठे, और भले है? हाँ, भले ही राजा, अपन बतावा। हमरो ठीक बा रानी, टुप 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 कई जिंदगी जियत बा, ऐसे दे का दे। काहे टुप टुप जियत हा? पैसे कौड़ी हबइ नाहीं है, का करी? अरे हम दे दिए, चिंता काहे के लेता हा? तू का दे देबो? हमहीं तू खींच, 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 खींच ले रहा तू। तोहरे खातिर जान हाजिर है राजा। जान ना निपोर हाजिर है। अरे राजा, और कुछ होए? का होए? टिंचू, टिंचू। टिंचू ना, ढोप, ढोप होए, ढोप, ढोप। हाँ। राम भैया। भैया जय राम, का हो, कैसे यहाँ आया? बस भैया, ऐसे आ रहे पैसवा दे के चक्कर में। पैसवा? नाहीं भैया, ले के चक्कर में आए रहे। उधार ले आए? हाँ, हाँ। अच्छा, रुका रहा, देते हैं तोका। हाँ, अच्छा भैया। भैया, ठीक। यहीं खड़ा, यहीं खड़ा भैया, भाई, ठीक बा भैया। बतलाई थोड़ के। ठीक बा। ए, तोरे पैसा बहुत है। उधार मांगे रहे उनसे यार। अच्छा। ना फिर आज हमसे उधार मांगे यहाँ खुदे। अच्छा। हाँ। हे, हमसे शादी कब करबा? तोसे शादी? हाँ। बिहान 1 बज के 1 मिनट, सेकंड, एको मिनट न कम हो, मिनट में शादी करब तोसे। तबे हम चूड़ा खरीद ले, तोका दिखावे यार है, देखा अच्छा है कि नाहीं? हाँ, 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 खड़ी, खड़ी, खूबसूरत है चूड़वा लेकिन। हाँ, सही कहा था। और का, और सब ठीक बा ना? हाँ, एकदम ठीक है, आपन बताओ बस। और सब आपन का भा, ठीक ना है का तू? राजा, हे राजा, हाँ। काहे बोलत ना आया, हाँ? के? अरे, तोरे बाबू। का बाबू? का यही होत बरे? बाबू यार, है ना ऊख तोड़े, हम इनका पकड़ के बैठाए ही, हमके मेरे बाबू है तब तो जाए देबे। हम ऊख मांगे यार हैं, तोड़े ना यार। झूठ बोलती है यार। रुका, हम ढकेलुआ से मिली तब बताई हम तोहका। मारे हूँ नाक बोर दीन हूँ एकदम तू। अरे नाही दादा, ऊख मांगे यार हैं। तोहरे को पैसा सहूर बा? बतावन का? हाँ, और का, तोर सहूर बा? अरे तू ससुर अबे बड़काई लेत है, चाप दे ससुर लाठी, ये बात उठ ना, उल्टिन जाबे तू। हाँ भाई, चाप चुप दे है भैंस रे। जितना दुलार की नहीं ना मारब हम निकाल ले ससुर तोहार है। और का बाबू सही कहा था। सही कहा तही, सही कहा तही ससुर। अरे हिलावा जिन ना, चना सही कहा तही। जाए। सही कहा तही। हट, हम जाए दे हमका। का हो, तोहरे कुछ लाज शरम बा? अरे दादा, ऊख मांगे आ रहे हो, भाभी खाल चाल नहीं आ रहे। बोल जाई रहू है? हाँ? कहाँ जात हो? हियाँ बा तू। हियाँ बा। बाबू। रुको, तोहरो खबर ले थे हम। बस यही। नहीं के। वहाँ, अरे, ससुर ओका बियाह कई के ओका घरे बैठाया है, हियाँ ससुर तू इहे छाया है रामलीला करे बिने। नहीं बाबू, ऑर्केस्ट्रा करत रहे। ऑर्केस्ट्रा लइया या ससुरे? तू ऐसे बोलते क्या यार? हाँ। हाँ। वैसे बोल, अब भाई ससुर गलती करते हैं, नरियाता हुआ है, नरियाता हुआ है ना भाई। पहले नीचे उतर। मारा जिन लेकिन। पहले नीचे उतर ससुर, नीचे उतर। मारा जिन। ससुर नीचे, चाप दिया वहाँ। रुका, ससुर ना के। चाप दिया ही वहाँ। निपुरिन जाबे वहाँ ससुर, तू जितना दुलार की नहीं है, निकाल ले 1 मिनट ससुर तो हाँ। ले भाई, तू अपन इज्जत ले। का करी का? अपन ला इज्जत। का करी गाड़ी में डारी ओका ससुर हम? का करी? बाबू का जट डाल ले। डाल ले ससुर, डाल ले यहाँ। तोहका ससुर पैदा कर पछतात ही है। काहे के पैदा करा तू हमका? का करी त? के लेत हमारी कुल जर जमीन? या, या। No, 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 no. कहाँ, कहाँ गया? कहाँ गया? कहाँ हमार कल्याण है ससुर तू? निकल बाहर। निकल। ससुर तू। निकल। यहाँ ही आवा। का रे बाबू के चिंता मारत है? काहे मारता ही? हाँ। ए ससुर रामलीला जाए बचावत हैं, जहाँ छाए हैं मचवा। हाँ। का हो रामलीला करत है? हाँ। हम भी अंश लिया चलता ना। तू का करबू? सीता बनबू। सीता ना, सौतीन बनबू। ई का कहत हन बाबू हो? पूछा सीता रे, तू पूछा। बतउआ? का हम बताई? बताई जो कहता है ससुर ताई। का करता है यार? भाई, नहीं, ये ससुर तू। का हुआ भैया? ये लोग मठवा बैठे रहे ना। के का? ढकेली बिटिया के। का हो? सुनो। तू सारे आए हैं झगड़ा हुआ, ओए। सारे, अरे भाग सारे, भाग। ससुर ना के, अबे, वो बतावत बा, ते मारे ही आई है। का करी इनका? मारा इनका। मरतू तो हूँ। हमका कुछ दिखाते नाहीं, नहीं आज इनका मुँह तोड़ डारा मारत मारत। आन्हर भई हऊ, तबे ई हाल होत बा। तबे ई हाल होत बा। वो दूसर मेहरारू देखत है। तबे ई हाल होत बा ससुर। तबे ई होत बा। मारा को। अरे मोरे राम हो। बाबू, अरे राम रे, बाबू मर गया भाई, बाबू मर गया भाई। मारे, उठ गया। अब जाबे? अब ना जाबे? अब ना जाबे तू? हाँ? जहाँ दिल ससुरी है लखिए निपुर जाबे तू। का भरे? भले ससुर, अब तोहका सुई दवाई कुछ न होए। इहे चाहता ही रहा तू ससुर। उठ। उठ ससुर नहीं। अब यहीं रहा, तोहार सुई दवाई ससुर न हो जा से। बाबू, दवाई देवाई दिया। दवाई? हाँ। दवाई लेबा ससुर तू, दवाई लेबे। तोहका ससुर पैदा कर पछतात है, गधा सारे। हम तोहका पैदा कर पछतात है। अबे ससुर बोलत हन होए। अबे बोलत हन, बोलत हन अबे। चाँप दिया मर जाबा तू। ससुर यहीं लेटा तू। लेटा रहा। तो दोस्तों, जहाँ तक अभी आप लोगों ने हमारी कॉमेडी देखी है, तो हमें उम्मीद है आप लोगों को हमारी कॉमेडी अच्छी लगी होगी, और अच्छी नहीं भी लगी होगी, जो भी गलतियाँ हुई होंगी, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। और ये हमारी टीम है, जो कि बहुत ही दूर दूर से लोग हमारे टीम में जुड़े हुए हैं। तो आप लोग इस कॉमेडी को अगर अच्छी लगी हो तो दूर दूर तक शेयर करना। और जय हिंद, जय भारत।